खुले में हगना बंद करो भैया, अगर हगबा खुले में बीमार तू होइ जाबा। यार, सबेर होइ गया, आज मजा नहीं आवत यार साले कहाँ। चला कम से कम खेते बारी देख लेबे। अरे ई कौन बैठा है झड़ियन के पीछे, हाथे में लोटा निकाल के नीचे। अरे कभो झड़ झड़ कभो पड़ पड़ होले से पों। अरे हम ही चिरकुआ, हियाँ मामला संगीन है, जा तू हमू कतहूँ बैठ जा। ए जे हो यार, हमू जा बैठ जा, हमू मामला संगीन है कि नहीं? अरे चिरकुआ तय है, खड़ा हो पहले, खड़ा हो। तू ऐसे ना मनबा, रुका तहार लोटा गिरावे के पड़े यार, तू कर हा। का है यार, हगे नहीं देता है, ऐसन बाबा सिर्फ है कि नहीं? खुले में हगा बंद करा, बंद करा भाई, बंद करा। खुले में हगा बंद करा, बंद करा भाई, बंद करा। खुला बंद करा, खुले में हगा बंद करा भाई, बंद करा। खुले ई नारा तो सुना सुना सा लागत है, लागत है सरकारी नारा अटे। ईंटा मार के तोहार कपार फोड़ देब अगर खुले में हगा तो, बता देत ही। काहे ना हगी? हियाँ तो हम रोज आइत हगे, कभो केहू उंगली नहीं के, उंगली तो छोड़ा, हियाँ केहू सूंघे नहीं आवत। काहे नहीं हग सकित? हम तो हियाँ ठियाँ रोज आइत हगे, कभो केहू कुछु नहीं कहिस। आज तू कहत हा कि हियाँ ना हगा। अरे यार, लेकिन तू शौचालय में काहे नहीं जाते आए? सरकार काहे खातिर बनवाए है? गुड्डा गुड़िया खेले खातिर का ओमा? कि ओमा ऊपरी कंडा रखबा तू? शौचालय के मामला भैया बहुत अलग है, अब हम तुका का बताई, शर्म आवत है। अरे साले, यहाँ खोल के हगत हा, तो तोरे शर्म नहीं आवत है? आवत जात आगे पीछे सब देखत हैं। हगई ना देब तोका सारे हियाँ आज हम, दिमाग खराब कई के है यार। आवत जात रास्ता में इतना गंधात है कि नहीं? तू उसे का करे कहा है? का हो, यहाँ का करता है? लड़ाई करे क्या मारा पीटा, खून खच्चर कर दिया, अब झाल पीटे फायदा है, लड़ाई कर डाला। अरे हम जान से मार देब, बता देते, लेकिन यहाँ हगई ना देबे। अगर एको पीस गिर गया ना, तो जमीन से ना उठवा लीन तो बताया। तोका का दिक्कत होती है? हगते तो वहाँ है, केहू खेत ना काटा वहाँ है। हगा हो, खुला हगा। हगब पापा का भैया, अगर पापा तो बतावा, ढक्कन लगाए के बंद कर दी। तू खुला हगा हो। हगो यार, तुम हगो, दिन रात हगा, शौचालय में पड़ा रहा, लेकिन हम खुले में ना हगे देबे, शौचालय में हगा जाए के। नाही भैया नाही, तू चाहे पंचायत करा लिया, तबो न मानब। उनके टट्टिया चाहे जहाँ हगे। विशाल भैया हमार टट्टी, हम चाहे जहाँ हगी, चाहे नाले में हगी, चाहे सड़की पे हगी, चाहे बिस्तरवे पे काहे ना हग दी। संवैधानिक अधिकार आटे हमारे, हम चाहे जहाँ हगी, कि आम आदमी चाहे जहाँ हगे। संविधान में लिखा है कि चाहे आम आदमी चाहे जहाँ हगे, तब सारे ना हगे देना। पेट पिरात है, ऐसे नहीं, नहीं। अच्छा, संविधान सिखा रहा है हमका, हैं? बहुत बड़ा वकील हो गया है। हगना मना ना है, लेकिन खुले में हगना मना है। खुले में हगना बंद करो, खुले में हगना बंद करा, खुले में हगना बंद करा। खुले में हगना बंद करा, खुले में हगना बंद करा, खुले में हगा बंद करा। जाने भैया, अनुच्छेद लाख 2 लाख रुपया में लिखा है, आम आदमी चाहे जहाँ हगे, ओके मर्जी है चाहे जहाँ हगे। तोरे मुँह पे ना हग दिए। बात करत हा चाहे जहाँ हग दिए। भाग सारे, मुँह थोड़ी ना हगे कहत ही। अच्छा। हटा यार, हमका चैन से हगे दिया। तू ऐसे ना मनबा सारे। लाव, लाव डंडियत बताई। तोहरे नानी के नफ मारे। के आ हगत हा हो? या बाटे, यह या जंगली सियार सारा खुले में हगत है। दादा, हम इनका काफी देर समझावत है, खुले में ना हगा करा, फर्जी धरती गंदा करता है। भैया, हम कब भर कहते हैं, समाज सेवक की केहू सुनबे ना करते है। तू अपने आप का बहुत बड़ा समाज सेवक समझत हा का हो? अरे भैया, हम फोन वाले समाज सेवक ही। रुका सारे, ये तोरे डंडिये घुसेड़ दे, बता देत ही। देखा बेटवा, हमार बात ध्यान से सुन, खुले में हगे के नहीं चाहिए, समझत हा कि नहीं हमरी बात का? खुले में हगे से जानता है बदबू फैलात है और मनई जब देखत है तो दांत चियाड़त चला जात है। हमार बात समझत है कि नहीं तू? सबका पता है कि तोहरे पिछवाड़े में तिल है। बुढ़ऊ तोहरे मइया के सइयाँ मारे, बहुत बड़ा अपने आप का कलेक्टर समझत है, हमका कानून सिखउब्या। ये ऐसे ना माने, एके हाथ पकड़ा हो, एके हाथ पकड़ा। हाथ पकड़ा। एके हाथ पकड़ा, हाथ पकड़ा एके। पैंट उतारा, पैंट उतारा एके। अरे रहे दे, रहे दे, रहे दे, रहे दे, रहे दे भैया। पैंट उतार, खुले में हगब बंद कर। रहे दे भैया, अब हम ना हगबे। खुले में हगब बंद करबे कि नहीं? भैया रहे दे, ना हगबे अब, रहे दे भैया। खुले में हगब बंद करबे कि नहीं? छोड़ा, छोड़ा, हाँ, बंद कर दे, बंद कर दे। छोड़ा, छोड़, छोड़, छोड़। का कहत है? जब हमका तू सबे नहीं हगे देता है ना, तो हम केहू ना हगे देबे। आंदोलन करबे, आंदोलन। चला, अब हम आंदोलन करा जाए। खुले में हगना बंद करो, बंद करो, बंद करो। हगब बंद करा। बंद करा, बंद करा, खुले में हगना बंद करो, बंद करो, बंद करो। खुले में हगना बंद करो भैया, अगर हगबा खुले में बीमार तू होइ जाबा भैया, बीमार तू होइ जाबा भैया।